रोज सवेरे उठते बैल कोल्हू खान नधर है, और घरे भर का बनावा खवावा, एकदम हमार जीव कचाई गवा। अरे चाय वाय देबू कि अबही ना बनी बाय? रुकी रहा अम्मा, लावत हई। यह देख, उठते भरे में इनके आँती कलकलाए लागी। और हाँ, पकौड़िया छान लियो, नहीं तो का वैसे झूरे झार चाहिए ले आई। हाँ, हाँ, पकौड़ी बनत बाटे। हाँ, आज तो मजा आई जाए खाए में। अरे हमार नन्हकी, पकौड़ी खाए हमार बच्ची। अरे बैठी रहो बहिनी, बैठी रहो। अब बस भौजी बना के लइहे गरम गरम पकौड़ी खायू। अरे बनाओ तो जल्दी से, मारे भूख रहाइस ना है। हाँ, हाँ, बनावत हई, मारे यहाँ एत्ती कह दे हैं। का कही, इहे मन कहत है ना कि एक आध कटोरी माछी वाछी यही बेसनवा में फेंट के और बुढ़िया के दी खवाए। लेकिन जरा जाए, एक मछियो नाहीं दिखाती है। 6 बजे से बनावती है, 8 बज गए, अबहीं ले चाय नाहीं बनी। मारे बा अत्ती कह दे बाई बुढ़िया। इहे जान लिया बहिनी, सुबेरे 5 बजे के उठी होई, 1 घंटा नहायो धोयो और 7 बजे से 8 बजे तक मेकअप वेकअप करत रहन। अब बतावा बहिनी, बिना मेकअप वेकअप करे कैसे खाना बनाई? एक तो जरे जाए लिपस्टिकिये नहीं मिलत रही, 30 मिनट हेरो तो जाके कहूँ मिली। अब बतावा बहिनी, इतना मेहनत से लिपस्टिक लगाएन तो दो चार सेल्फी वेल्फी न लीत तो ठीक आत का? अरे दखिनाही, चहिया मिले कि नाय कि जाई बहिरियाई घासी वासी का? अरे रह जाती हूँ अम्मा, काव करी, भदलिया मुड़वा खोस दी का? हाँ बतावा बहिनी, इतना मेहनत से मेकअप करे है, कुल बही बही जाए इनके मारा। चला बहिनी, जाई बनाई दी चहिया, बनाई के दी इनके सबका, नहीं तो मरिहे अब्बे कौर वर मचाई रही है इसे। पकौड़िया बड़ी मजेदार रही, करे ननकी? हाँ अम्मा, मजा आ गया पकौड़ी खाए के। हमका तो ऐसे गरम गरम पकौड़ी मिले, हम दो थरिया अकेले खाई ली। हाँ, धरो, करे धरे के ना कहा कुछ, और खाए में आगे रहा तू। हाँ, हाँ, हमका बहुत कहती है, कौन कहे तू ही बहुत काम करत हो, तू तो कुछ ना कर तू। देख लिया अम्मा, ये हमसे जबान लड़ावती है, इनका हरक लिया, नहीं तो का दिन हनक दिए ना, सोझ हो जाइए। अरे चुपाई मारे रहा रे तन्हन, का झगड़ा करे लागा? अरे चुप रहा रे, अरे तहार दखिनहा भौजी है ना, बना के देइहैं ना। हाँ अम्मा, जब हमरे सब कुल कमवा करबे तो का करे वहीं आए हैं। हाँ, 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 ठीक बाटे, चला अब तोरे सब आपन बैठा, यहीं रह जायो, मोबाइल उबाइल देखियो और यहीं खेली वेलियो। और हम जाती प्रधान हिया, जाई देखिए पेंशनी आए बा कि ना आए बा। हाँ अम्मा, हाँ, जा देखिया पैसवा आए बा कि नहीं, संझा के चला जाए बाजारे। हमहू चलब बाजारे। आहा, मजा आई जाए। चाट खाब, चाउमीन खाब। ओहो। इतनी खूसट बुढ़िया बा हमार कि का बताई। सुबेरे से उठ के इनके बिटिये बैठी रहथिन पंचायत बटोरे, और यहर वहर करिहे, इहो नाय कहथिन कि लावा सब्जी उब्जिन कटाई ली। राम जाने बहिनी का कही तोहरे सबसे, होत भिनसार शीशम मुँह देखथिन भतार काटिन। छह छह दाएं साबुन लगाए लगाए मुँह धोइहैं, और तब मुँह भरहत जैसे बंदरिया। ओकरे बाद मुँह धोए धोए कुल बैठ जाथिन कुर्सी पे। हमरे गर्जी हुए तो बनाई खवाई कुल का। राम जाने बहिनी, इहे मन कहत है ना कि 72 72 गारी दी इन्हन भतार काटिन का। हे भौजी, खनवा बनावा जल्दी, बहुत कस के भूख लागी बाटे। इतनी देर से काई काव करत ये हैं, अबहीं खनवा ना बनाए भई। जा भतार काटियो, पेट होई गबा कि हौदी। राम जाने बहिनी, 2 किलो बेसन के पकौड़ी छाने रहन, कुल मारिन ठूस ठूस खाए लिहिन, अबहिन इन्हन के छीना नाय भरा बा। मारा बहिनी, का कही, इन्हन के शर्मे नाय लागत है कि बैठे बैठे खात रहथिन। नाय सोचती कि लाओ भौजी को तिनची हाथ वाथ बटाई ली चली। नहीं बहिनी, कतई न कहिए इन्हन, खाली बैठ बैठ पंचायत करिए बहरे। राम जाने बहिनी, इहे मन कहत है ना कि कउनो बीमारी उमारी के बहाना मार के सोई जाई और उठबे न करी। भतार काटिन बनावे खाए। आई गई अम्मा? हाँ, आई गए। अरे अम्मा आई गई, अम्मा आई गई, अम्मा पैसा मिला? अरे ननकी, ना मिला रे, बहुत उछर का माछर ना हुआ। यह देखा इनके नानी के, हाँ, मार उछर के माछर भय हो, मिला तो बाटे। हाँ अम्मा, हाँ, तब बाजारे लेके हमका चलियो और चाउमीन खवाइयो। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, चला, चला बैठा, हम जाती नहाए, नहाए वहाए ली। ए दखिनाही, दखिनाही, करे हमार धोतिया कहाँ धरे है? ये तो और मारे है नत्ती कई दिए हैं। घरे भरे कपड़ा धोई और जब सब जने नहाए तो सबका हेर हेर दी। राम धे हमार जीव कचाए गवा ये घर में। नानिन न नहाई के अपन कपड़ा धोवे और धोए धोए धई दी, तो सबका हेर हेर दी, अपन कपड़ो ना हेर सकती। ई बुढ़िया हमार तो और अत्ती कई देबा हमरे जियरा के। ये मन कहत है ना, रतिया मा का दिन सोवत रहे और जाके घुट्टिया दबाई दी, एक टाई टाई फुस हो जाए। अरे दखिनाही, धतिया मिली कि ना मिली? लाइके दे तू जल्दी, जाई तो नहाई थी। जाई नहाई के मंदिर में तिनची जल वाले छोड़ी आई। हाँ, हाँ, डारी आवा, काहे ना? जा, अपने नानिन ताय मनाए दनाए आवा तिनची। जौने तोहरे नानिन का यस दुल्हा मिले कि जौने खटिया पे खाना पानी दिए बनाए के। और गोड़वा मीजे, झंडू बाम लगाए लगाए। 3 घंटा से ये धोती हेरती है हमार। का जानी कहाँ गाड़ी के धई दे हैं कि मिलती नहीं बाटे। ऐसे करा थी अम्मा, एक दिन हमार ऐसे जैगिन से का जानी कहाँ धई दे रही धोई के मिलती नहीं रही। अरे दखिनाही, धोतिया मिले कि ना मिले? अरे तू धोती हेरती है कि चली गई सूरत धोती खरीदे? अरे मोरे रमवा, हमार जीव कचाई गवा यही घरे में। बतावा, अब हम खाना बनाई कि सबका कपड़ा हेर हेर दी? हमरे बुढ़िया के ये से आँखी में पर्दा पड़ गया बाटे कि एका कुछ जनात नाय बा। आवे दिया उन्हों भगवती काटू का, जौन गाहे कमाए। अब हमार जीव उबियाए गवा कुल का बनावत खवावत। अब हम यही घर में तब्बे रहब जब अलगे हो जाब। चलत हई वढ़राई के सोई जाबे और जौन एक भूख लगे तौन बनाए खाए। जितना करे उतने थोर बाटे। पच पच छह छह जनी है भतार काटो, लेकिन कहियो ना कहती कि लावा भौजी, रोज तुही बनावत हू, आज हमरे सब बनाई ली। अरे जनतू ना बहिनी, ये कुल हमरे बुढ़िया कीन करता बाटे। यह बुढ़िया बढ़ाए बाटे इन्हन का, कहबो ना करते कि जा तन्हन कराए धराए लिया कुछ। चलत हई सोप चुपाई मार के, बूढ़ा चले बनावे खवाए अपने नानिन का। कब से नहा के आए हई, अबही जानो खाना वाना नाय बनाइस का दखिनाही। बुलावती नाय बा खागता है। जरे जाए 1 बज गवा, अबही खानवे नाय बना। दखिनाही, अरे ए दखिनाही, कहाँ गए रे? खानवा बना कि नाय बना? रमवा क मर्जी, कहाँ चली गई? कुछ बोलती नाय बाटे। अरे, तोर भौजी कहूँ गए का? नहीं अम्मा नहीं, कहूँ तो नाय गई ही, हमरी जान भाई घर ही तो है। हाँ अम्मा हाँ, कहियो कहियो कल्ले में निकर जात हिन ललका काकी हियाँ। बैठ बैठ बतलात हिन खूब का कल्ले में। हाँ, हाँ, ललका भतार काटा और का करिहे, इहे करबे करिहे। अरे, बतलाए बतलाए हमरे पतोहिया के दे बिगाड़ू। भतार काटिन हमार घर बिगाड़े पे लागी हैं। मिल जइहे जो कहियो ललका ना, तब उनके बताउब हम। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ चली गए रमवा क मर्जी, बोलती हूँ ना, ना कुछ। चली देखी तो का करती बा। यह देख, महारानी आराम फरमावती हैं। करे दखिनाही, तो सबेरे से खाली चाय बनाए है, अब आए के फिर सोई गई। यह देखा, बुढ़ंचा आए गई हमार जीव पाका करे। का बा? बने चाही ना बने, हमसे मतलब नाय बा। जाए के खनवा बनावा और हमका नौटंकी ना देखावा। ए बूढ़ा, जितने नाय बोलत है, उतने तू हमरे कपारे चढ़ी जाती है। हमरे नाव लिखा बा चूल्हा चक्की कि हमही रोज रोज बनाई। करे दखिनाही, और के बारे एक जनी रही में परदेस में है, तो के का हैमस करत है रे? हाँ, हाँ, और घर में मनई ना है। अब जवन चार जनी हैं, खाए खाए तरिया घुसकाए दिया थी, हम नौकरानी होई का उनके सबके? रुका, रुका भैया, बस, बस, आज के कहानी बस यहीं तक। और भैया, चैनल को सब्सक्राइब कर लिया जाया, जाना भैया, काल वाले पार्ट में कहानी बहुत जबरदस्त बाटे। बूढ़ा और पतोहिया के जबरदस्त लड़ाई होए वाली बा। तो भैया, जाया ना कहूँ, आज इतने, कल बाकी भाग जरूर देखा जाए।